ले भैया। रुका, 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 रुका। का रे माटी दियउने? ए, ए। पियावत है। ए, ए, मिठाई कुल पियावत। अरे यार, समझावा इनका यार। अरे हाथा पाई ना। एका तो ऐसे कचर देई। हे भगवान, कितनी गर्मी है। हाय राम रे। एक तो दहिजरा के नातिन जब से लगाए के गा हैं स्मार्ट मीटर, मारे हैं नरक कई देहे हैं। आन के घरे में बिजली है, पड़ोसी घर ऐसे ऐसे हम झांकी, और हमरे घरे में बिजली नहीं ना। दहिनतियन का जनी का कई देहन, माटी दियउनन, माटी दे जाए इनका, मिल जाए ना तो हम खोद के गाड़ देई इनका। बैगन। ये स्मार्ट मीटर है, मत हम आग लगाए दे, टूट जाए, बर जाए ना, नाश हो जाए, जे कंपनी लगावत हो स्मार्ट मीटर। एस नाश करे इनके भगवान ना। बताओ, इतनी गर्मी में हम कहाँ जाई? अरे राम, इतनी उलझन होती है। अरे हो, इधर लगावे वाला आए जात तो बताइत। छुटकऊ, का बा? आ गया का? का बाटे? का करत हा हो? ई हाथ काहे चाटत हा तू इतना? एमा देसी घी लगा है। अरे भगवान, अच्छा ई बता, लाइटिया है तोरे खिया? हमरे खिया लाइटिया है। स्मार्ट मीटर लागा तोरे खिया? नाही लगा है हमरे खिया, ढेर पकावा जिन, ठीक है, हमका चाटे दे, हमरे के घी लगा है। अरे, उ दहिजरा नाती नरक मचाए बा, एका देख के तो और घिन छूटत है, गर्मी में चाटत है, तेरी तो कानी का चाटत है। अच्छा, लगाया जिन स्मार्ट मीटर, जान्या, हम अपने हियाँ लगवाए के पछतात ही, लाइट कट गया है, इतनी गर्मी है, का बताई। अच्छा, आवत है, यहाँ हवा ले लेई। हाँ, ठीक है, ई बिना हमका पता रहा कि का कहथिन, लाइट बिल ज्यादा हो जात, कट गया था, हम ई बिना नहीं लगवाए अपने खिया। आवा, चाटे को तो। बहुत बढ़िया। हम चाटे ही नहीं आउब तो हाय, जाने बस हवा ले आओ, पंखा उंखा चलावा, आवत है। जल्दी चली, जल्दी चली। अरे, इतना घाम है, एकदम चिलचिलात है, इतना गरमत है। का बा, तू चौबीसों घंटा खाते ही रहत है, हम तोरे खाइन से उबियाइ गए ही देख देख के। इतना खात है तबो मोटात नहीं है, हड्डिये है। कहाँ के ले भूकतिया है, भौजी? अरे का बताई हो, कुर्सी उर्सी तक निकाले द्या। देखो तोड़ो जिन। अरे इतना गरमात है, चुप रहा। 1 कुंटल का है। तू खवाया है दहिजरू के नाती हमका कभो? अरे कैसे कुर्सिया बा भाई, तो हम गिरी नहीं जाइत। लाओ पंखा उंखा चलावा हो, लगावा तई पंखवा। वही खा ले जा। खाबू? नहीं, हम ना खाब, तू खा। माठा आटा, माठा भात। हम तनिको ना खाब माठा भात, इतना गरमाता तो का माठा भात लागी है। ना तेरी तो, ओहमो मुके के खात्या तू और हमार मन में कितनी माछी भिनभिनवाया है। तोरे खिया लाइट ना है का? हमरे खिया लइटिया कट गया है, जौन स्मार्ट मीटरिया लगवाए ले है। हमारो दिन में खौदा रहन है, एक ठौर आए रहन है, दहिजरा के नाती का, का नाम तो रहन है। अरे का कहा थे? का है जगाड़े का? हाँ, सही कहा था रे, ओकर नाम शुभमवा है जौन रहन है। अच्छा। उहे तो आए रहन है, माटी दियो न लगाए के गवा दहिजरा के नाती। और ऊ रहन विजइयो रहन साथे में वही। अरे बेरामी काड़े नहीं तो दोनों लोग से लुटेरा, हाँ, जहाँ बैठ जात वहीं पखर जात। सही कहे तो खाएन पिएन, और हमका बहुत भौजी भौजी कही के, का भौजी बहुत अच्छा है वो, बस भौजी उही में जौन है, होई गई रसगुल्ला। गुल्लासा हो गयो जा, अब आज की बात पाऊ। का बताई भैया, बहुत गर्मी है। 1000 रुपया एक्स्ट्रा जमा करे के पड़े, जमा कइ दे, आ जाए बिजली। 1000 रुपया दे के पड़ी? हम ओमा आग लगाई देबै, हम देब ना, हमरे पैसा नहीं आवे। दहिजरू के नाती हम बताई थी, के आए हमसे पैसा ले आई। हाँ, मारू माटी। भैया, बहुत परेशान है, अगर आए गए हमरे किया ना माटी दियो ना तो बताई थी। और तोरे किया लगावे आन तो लगाया जिन, जाने अपने दुल्हनिया के बताई दे। हाँ। हाँ, दुल्हनिया के बतउबे करब, ओका बताए है। माटी दुनो ओरे आवे, तुम्हें दुइये से डंडा लेके दौड़ाए लो। हाँ। नहीं, पगलवा को कोई सही कहा था। ठीक है। हम होक बोला ले, हम बताई थी, अगर हमरे रहते आई जाते तो बड़ा नीक रहन भैया। हम आज ओ कोचिन दे तो जोन सुबह माटी दुनो हियां तक जुल्फी लटका के चला था ना बेरामी गाड़ा, एकदम नरक कह दे। ए, पंखवा कहाँ है, तनिक लई आवत्या। अरे, जा खाए लाए ले, देख हम हमार हालत खराब होती है, तू तो खाए में लागा है। अब खाई ले, हाँ। हाँ? हाँ। अब डकार आइगी, अब तो पंखा लगाई द्या। रुकी रहा, बैठी रहू ही, इधर उधर ना हो। जा तू पंखा लइयो, हम बैठी है। भैंसी वाला पंखा लाई चला, यहाँ पड़ोसी सुन कहूँ बिगड़ गयो हमार नौकर, फिर हो गयो। ये वाला उठा के ले चला, कपड़ा हवा। का देखी ही का? शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। ए, दहिजरा के नाती हमरे मुड़वा पे बैठे लगावाई दे, बताओ। हमार पंखा आता है, हमरे खिया यहाँ। तू देख बसात है, न जानी कब का नहा नहा तू। ओ। हियाँ से तो और गर्मियाँ में जाए वैसा ही। अरे, बैगन। अबे ले बेरा। हाँ साहेब। सही से बताए, कौन चले ई साहेब, ई मोड़े क्या, ई की? ई की? अरे साहेब, रुका, रुका, रुका। का बा? ई कहा था साहेब? हाँ। बंद कर बे स्कूटिया, जल्दी तेलवा हियाँ है ना हुआ। अरे यार, जल्दी करा, बहुत मीटर, 10 मीटर लग घूमत है, लगावे क्या है पूरा दिन में? लगावे तो है, अपन कौनो लगन चापत करबे का? कैसे चपिया हम वही इतना पावरफुल, बता, बता। पावरफुल ला लाइटिया काट देता, मनई दोपहरी में रवाई जाता है, कहूँ बालिंग का करे, बिल न भरिए त कटे है ये, फ्री में जलाए हैं जिंदगी भर, आदत पड़ गई है पहले यार। जलाए हैं, झगड़ुआ के चले क्या है? हाँ, चल, चलते हैं ना। मंगरुआ के लगाए दे, ओकर शायद पता चल के लाइट कटी है। चला भाई, देखी झेलत है, काहे परेशान है। चला बताओ ते रास्ता। तू बराबर ठोक नहीं पाते मीटर यार, तोका ट्रेनिंग देक पड़े। अरे साहेब, ऐसे ना करा, 3000 सैलरी में करी कितना कम हो, जितना पैसा उतना काम, बाकी सीताराम। यार, कहाँ से आ गया? यही मोड़े का साहेब, एक ही, एक ही। ये वाला? यह घर आया, यह साहेब। साहेब, सीधा जाए तो साहेब, सीधा, सीधा, सीधा जाए तो साहेब, लोकेशन दिखावत है। क्यों बैठा जाए तो है साहेब। यार? बोला बे। का जानी कहाँ लिया के चला आवत है हमका। मीटरवा लगावे का बहन? तो बोलाउबे तब लगाउबे, हम लगाउबे। कहो मलकिनी, के वहाँ घरे में? मलकिनी न कहा यार, ऐसे कहा, कसो के है? के वहाँ है? यार तू ना बोला दो हमका। कसो? कसो चच्चा, कहाँ बाटे यार? का हो? का बेटवा? इतना देर से यार बोलावत ही, घाम में देखत रवाई जात ही। हम तो चच्चा दिखाते हैं। मालिक, तोका बेटवा कहता है। चच्चा है तो बेटवा ही लगे। छोड़ा। कौने एंगल से लागत है? तो काहे बेटवा कहा? का करे चच्चा कहा? चला वो सब छोड़ा, मीटर लेके आए ही, लगावे के है। मीटर हमरे के ना लागे। कैसे न लागे मीटर वो यार? बैठ। ज्यादा टाल के खा अब भाई मार खा गया, तोहरी नहीं, इसी वजह से मीटर नहीं लागत। टेटाक लगवा ले। अच्छा साहब, बतला, बतला। हम कहते हैं, हम और धमकाए दी, तोरे सथवा था ही नहीं पावर में। हाँ, तो भाई लातो घूसा खा गया बे तू। नहीं साहब, बात कर। चला उतारा पहले। ठहरा, ठहरा भाई मारी। चला आओ बैठ के पहले बतियाई, तोसी बताई। क्या मीटर ले आवे? तीन टिया साहब। चला। आवा बैठबे यार। साहेब आवा। बहुत सही, बहुत सही। तुहिन के हलबुलिन रहा था। साहेब बहुत डर लग गा। अब भाई चप्पल निकले सारे। डेमो करा यार। साहेब ऐसे कर दे। ला रसीद उसीद निकाल, इनके साइन वाइन कराए पहले। मीटरवा लगवाबे? हमारे खिया ना लागे। अरे यार, लगवा ले, बहुत प्रॉफिट है। बहुत प्रॉफिट है, दूसरे घर के मेहरारू हमरे खिया आए के का कहते हवा लेती हैं, बहुत प्रॉफिट है। अरे बिल ना जमा करी है, फ्री में क्यों दे यार? तोरे सामान है, फ्री में देबे क्यों का? काहे हम देबे यार, हमरे खिया जौन लगा है उहे सही है, तू देश कम के नौटंकी ना बतावा। एका लगवा ले, जितना चलाउबे उतने बिल आई, एक्स्ट्रा 1 रुपया ना आई, समझे? अरे, बिना रिचार्ज कराए में पैसे नहीं जाता है। तो मोबाइल ना रिचार्ज करावता है? तो वैसे वो रिचार्ज कराया। काहे रिचार्ज कराई? ये वाला हमार सही है, हमार रिचार्ज नहीं साहेब करता। कहता धक धमकाए दी, तब हम देखा लगवाए ली है। अब भाई देखा ना लगाए तो भाई दो तीन सोटा मारा जाए ना, काहे परेशान है। ठीक है साहब, देखा अपने हिसाब से बनवा के रसीद काटा। ही साइन करे यार। मत अपने बिटिया के ले चल, हवा वाला में जवन है, सही है ही। ई कौने के गाड़ी है? गड़िया तो चीन्ही लागत है। कौन नहीं तो नहीं आए बाटेन। देखा, नाम, पता, मोबाइल नंबर सब सही है ना? अरे भौजी। कौन भौजी यार? तोका हम कहे रहे ना। ले भैया। रुका, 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 रुका। अरे माटी दिया उन्हें। ए, ए। दिखावा दे। ए, ए। पहले मिठाई जुल्फी अरे, आवा अरे यार, समझावा इनका यार। अरे हाथा पाई ना। ऐसे कचर देई। हाथा पाई ना, पहले। जाई। हाथा पाई ना। केस हो जाए तोरे ना। ए, के है तू हमका ठेले चलावत है? बैठ जा। काका, मेहरारू को चढ़ा जाता है यार तू। केस हो जाए दोनों जने के नाम, जान ले, हम सबे विभागी आदमी है। अच्छा। विभागी बात क्या विभागी? आईडी दिखावा, विभागी है तो है कुछ। देखत ना है, इतनी बड़ी बड़ी आईडी लेके चलता है। सब फर्जी, हमका जिन बतावा ढेर के, जाने हम और पढ़ी लिखी है। पढ़ी लिखी हो तू तो ऐसे ना कर तू। पढ़ी लिखी है। अब हम तो डढ़िया थे नोच लेबे, ढेर बोले तो। कुर्सी पे बैठा। हाँ हो, रुका, बैठत है। इहे माटी दियो ना, तू हटा आगे। इहे यार करे, रुक जा। कैसे मीटरवा लगाए है? तू हमार हेल्पर है, हमसे बतिया। तू नहीं आ रहे हो। वो दिन हम ना आए, कहूँ कर है। करे। बैठा। वो दिन ऐसा मीटर लगाए गवा कि हमार मीटर चलत नहीं बा। तो पैसा डलवावा, पैसा डलवाओ, काहे ना चले? पैसा ना जमा करबू, सोचत ये बिजली वैसे यूज कैली। फ्री में यूज करे चाहत है, सब फ्री में मिल जाए क्या? बैठा के बता। कहा जी ना भाई, नहीं जाने रहे। पहले साइन करा यार तू, साइन करा। तू साइन करे जिन भैया। हाँ। कहाँ मीटरवा लगावे के अलावा? कहाँ लगावे? जब तक हमार मीटर चली ना, तब तक कहूँ मीटर लागी ना। साहब बात करा, अब मेहरारू से हम वैसे बात ना करी, बात करा। लगवाए ले, तू ही प्रॉफिट में रहबे यार। ले, जाए के अपने मेहरारू दे दे, लगा ली, ठीक है? हमका दे दो। मेरे भौजी का बड़ परेशान है, अपने लिए आवत है, हमरे लिए हवा ले। अच्छा, आटे हो। ऐसे तीन चार मेहरारू रोज आवत हिन, का करी हम? माटी दियो तो का जनात ना है, मैं उतारा चप्पल है। तू अपने घरे की जिम्मेदारी है कि इनके घरे का? तू हमारे घर तो नाश करके गया, लाइट वहाँ है नहीं। तुम्हारे घर में कौन नाश करे? लाइट तो पूरी नाश कर दिया तू। पैसा जमा करू? कहे बहुत अच्छा जले, बहुत अच्छा जले। पैसा जमा करू? पहले पैसा जमा करत बात करा। ओकरे पहले तो हम पैसा नहीं जमा करत रहे। कप्पर कप्पर जिन करे, चला जा, जा दोनों जने, नहीं तो आज जान ले हमारा मूड खराब हो गया तो भाई मीटर तो यार, कहाँ लिया के आई जात है बे? साहब बात हम जानत रहे, जब कहत रहे जिन चलो वहीं बगलिए कटिया लाइट। चला जल्दी हम देख लेबे, साहेब है हम। अब मीटर उचार लग जा, जा, जा अपने के बुआ के दे देगा। पकड़ा है का? चला। यार साहेब यार, बुआ तक जाते का समझा चला, ये दूसरे गांव का करबे, पेल बहा दिए हैं भाई, यहीं सुधर गया बे। एका बिना मारे जाए जिंदा, जिनकी आवा हमारे जो लाइट खराब करेगा। काहे मरबू? तू के है? तू के है बोला था? सुपरवाइजर है, देखत ना है, कोट, हेलमेट। शाबाश बेटा। तो वो हेलमेट में से मारत तो बहुत बढ़िया मुन्ना। हेलमेट छोया ना, करंट वाला है। चली साहेब, कि लगाई दी? रिचार्ज जा, जा हो। चुपचाप रिचार्ज करवा लिहू अपन, हाँ? ना करवाओ, का करबे? हम लगवाओ सौर ऊर्जा। सौर ऊर्जा नहीं, बताओ, सौर ऊर्जा लगवाओ। हम सौर ऊर्जा लगवाओ तो भाई, कौनो काम कराई ना, नास है तो है, मीटर सीटर। ए भौजी, हम बड़े साहब को भेजब तो है, ये घरा सीज कर दी। तोरे बड़े साहबों को बांध के मारे के हैं, तोरे बड़े साहब को बतावा तो। काहे बताई? नहीं तो बतावा हमको बड़े साहब। जाते भेजब। चल बे। खुद के तो दमैया है नहीं, बड़े साहब के भेजत है। ए भैया, एक बिना मारे छोड़ा जिन, या तो तू हमारे लड़किया पकड़ा बताई थी। मार एका मार भैया मार। ए दे जरा आती तै। का रे जुल्फिया हवा? साहब, साहब। अरे जुल्फिया हवा। साहब, साहब। कच्चा ही डाल, कच्चा ही डाल, कच्चा ही डाल दे। हमार बिटियो मारेगा, मार भैया। जल्दी भाग बे। छोड़ा मीटर उटर, चला साहब, चला ना, मार देंगे, चला। जाने हो, ई मीटरवा धाइला, धाइला, एका बेच देहा। ई हेलमेटियो, ई हेलमेटियो, बहुत मजबूत लागत है का। अरे राम, कितना पसीना लागा, छी, छी। ई सब बेच देहा, कुछ पैसे मिले, वही भरवा ले बिला हम आपन। चला। हाँ, बैठा जाए, कहन दे झाड़ू मत। जा, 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 जा।